तो तोहरा ई बताओ, तोहरा मिर्गी के दौरा तो नाहीं आवत है? अरे नहीं साहब। बतिया, अच्छा, के जानी कवन कवन मेर बतावत हो, साहब। से नहीं बताए पावत है। गरुहार है नहीं, गरुहार है, नहीं रोनी। अच्छा, लेकिन एक चीज है यार, हाँ साहब। अगर पाई गन तुम है, तो ऊ मार मार के का बताओ, उनके छाती के दूध यार दिलाई देबै यार। साहब, अरे, मारो नहीं यार। मारो साहब। मारो नहीं यार। मारो साहब। हाँ, रुको। मारो। चलो, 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 आगे चलो। बैठा था साहब, वहाँ हुआ नहरी पे। अच्छा, अच्छा, अच्छा। वही रास्ता हुए साहब। हाँ, हाँ। वही रास्ता हुए। ये बताओ यार, तू सुने सामान कि तू हो? नहीं साहब, तू हो साहब। हैं? तू हो साहब। आगे हम चली कि तू चलो? अरे साहब, तुमका थोड़ी पता है कि कहाँ आवत है वो, तो हम तो ना चली। सही कहा तो यार, आगे चलो तो यार। हाँ, चलो साहब, चलो। अरे अब जरी कहाँ ई का वो पुलिस के नौकरी का होइगा यार, कुकुर के दौरा होइगा, गली गली कुकुर के दौरा यार, जे एक फोन मारे तो फिर पता लागत है गन्नन दौरा ई। अरे यार, का बतावे? देखो साहब, गिरे उरे ना देखो साहब, देखो साहब ऐसी। अब की कौनो में ट्रांसफर करा ले बा यार, साहब से ठीक है, बेदरी कही, अरे दादा रे, अरे दादा रे। अरे, अरे, देखा साहब, का फाड़ दे, फाड़ दे कपड़ा, तू हमार फाड़ देता है। अरे यार, जान पड़ा कि कौनो गोड़वा पकड़ खींच लिस हो। ये तो थोड़ा मेरा घाम लागत है यार, यही गर्मी में यहाँ तो दौड़ाया है। लेकिन एक चीज है यार, हाँ सर। अगर पाई गन तुम है, तो ऊ मार मार के का बताओ, उनके छाती के दूध यार दिलाई देबै यार। चलो साहब, वैसे से चुप आवत, अबही तक के साहब एक चीज और रहा। हाँ। अबही तक का दौरान से परेशान है। हाँ, हाँ। दौरान छोड़ो, सारे जुट्टा घर में कूदी पड़त हैं। अब साहब घर में मारो गोली, या पथरा गिरे ला घर में साहब। डेहरी के पिहान फूट गया हमार, चाउर सब बहिरे। हाँ। हाँ साहब। तो परेशान ना हो पाई जाबो यार, तो का कहता उन्हें तो ऊ मार मारब, ऊ मार मारब। सही कहे साहब, चलो। यार, यही में यहाँ दौड़त दौड़त सर्दी होइ गया यार। हाँ। यार, ये बताओ। हाँ, हाँ साहब। हम तो सरकारी अधिकारी हन, हाँ, हाँ, तो साहब। हमें एक ठो ई सोटा पकड़ाए दिहिन ही। हाँ। और तो गाँव में रहत हो यार, अतरा खतरनाक औजार लिहा हो। पहला नंबर तो हमार मन कहते तू ही पहले जेल में डाली, जैसे मार देबो, उ मर जाई। हाँ। तो जवन तोहरा ऊपर मुकदमा लिखा जाई कि तोहर नानी ननियार याद आ जाई, हम जीवन भर वही जेल में सड़बो, तू ही जाने। तेरे की नहीं कह। हाँ साहब, तू सही कहो। चोर आवे, हमें मार दे, हम मर जाए, उ चलत है। लेकिन हम चोर के मार दी, उ मर जाए, तो हमरे ऊपर मुकदमा लिख जाए, आए? बिल्कुल लिख जाए, तू कानून अपने हाथ में लेता हो यार, तो चोर का हमें दियो। वाह रे सरकार, वाह, का बताई, चलो ना, अब वह भाग जाई, बस हलायो बैठ के हियाँ। चलो, चलो, बस। घूमो रे चोदी, कहीं नहीं के, पहले ही बता यार, ये तू मिला उला तो ना हो, कई बीघा चकमा हमें तू गन्ना में हिला दियो भाई यार, तू मिला हम नहीं, चलो हमें मरवाए डारो, हमारे कोनो में बियाह भा डंगलही संगलही लायन है, वहाँ चलो तू हमें मरवाए डारो यार। अच्छा, अरे कहीं, हाँ? ये कई बियाह बंगलही लेके आए हैं, करी चाकरी है तब क्या नहीं पता, तो हमारे लोग के का हुई? साहब तो बंगलही लेके आए हैं साहब। तब यार कहूँ मिलता ना रहा, बंगलही नहीं मिले। अरे साना साहब, हम मिला उला ना है, हम कही से। हाँ। हाँ, तू हमरे पीछे आवा करो। पीछे आवा करी, आओ, आवा साहब, करी। आओ। कहाँ आवा हमरे करी? पीछे आओ साहब। हाँ, पीछे। हमरे पीछे। तो रस्तवा न चाने ना। खत्म होए लग चाने साहब। हाँ। 150 बीघा चक्रा। अरे अब चोदी कहीं हाँ, नहीं का। साहब। तू कर साहब। अरे चोदी तू मरवा इधर बो यार। सुनो साहब। हाँ। नहर आइ गा है साहब। अगली बगल देख लो दू नंबर। ना पीएलडी ससुरो सपर जे हो आपके चक्कर में। हाँ। हाँ, चलो। चलो, तो चलो। देख लो, नहीं तो यार सपर जावे पे। देख लो ना, पीएलडी अक्का चक्कर में ना सपर गयो तो का बताई। देखा तो नहीं है, देखा तो कौनो लंग नहीं है। हाँ साहेब, देखात ना है कौनी लंग। झूठे तो नहीं दौड़ाए दोगे, झूठे दौड़ाए होबो तो मार देब चार ठो तो झूठे गोड़ हाथ टूट जाई। नहीं साहेब, हाँ। हम धोखा दे सके, हमारा आँख साहेब धोखा ना दे सकत है साहेब। हाँ, ऐसी सुनो। तो आँखों की बटन हुए। बटन हुए साहेब, दूरबीन जान लो। अच्छा, अच्छा। यह रास्ता जौन पलाटे में तुम्हें लेके आए हैं साहेब। हाँ, हाँ। साहेब, वही रास्ता जात है साहेब, यह पलाट। हाँ। हाँ साहेब। तो तोहरा ई बताओ, तोहरा मिर्गी के दौरा तो नाहीं आवत है? अरे नाहीं साहेब। बतिया, अच्छा, के जानी कवन कवन मेर बतावत हो, साहेब। से नाहीं बताए पावत है। गरुहार है नाहीं, गरुहार है नाहीं। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ साहेब, ई थोड़ा टांगे में लड़े लागत है ना। अरे तो हाँ, तो बड़ी गंभीर मामला है। हाँ, अब कुछ दिन के बाद ऐसे अगर टुकड़ा वो पे कांधे पे रखे। अच्छा, अच्छा। सही कहा था। तो साहेब, अब रुको ना होई। आय? कहूँ लुकाओ बता। बैठा है फिर और का? साहेब, आगे बैठबो साहेब। अरे, ऐसे कैसे तू हमें थपड़ाता ना? साहेब, डांटे हैं। हाँ। साहेब, आओ, ऐसे कहूँ लुका बताई, हाँ। नहीं आई ना पे। हाँ। अब लुका, लुका साहेब। पीछे न हमरे रहो। ठीक, ठीक। साहेब, तू अगवा आओ। नहीं, नहीं, हमें पिछावे रहे दो। ठीक है, हम हाँ, पिछावा तू कसके ना रहबो। सब पुलिस आए तो होत है, सब हवा आ जात है, तब आगे जात है। तो चल, ठीक है, बैठा रहो पीछे। हाँ, ठीक। कोई दिखता तो नहीं है। हाँ, तो हम निकले। आज माल तो हम बहुत पा गए, बहुत अच्छा घर मिल गया था हमको। मजा आएगा ना भिड़ू। काफी धन मिल गया हमको। और चुपके से निकल रहे हैं इसी रास्ते से, और यहाँ पर रोड नहीं दिखती है। चलते हैं आगे कुछ दूर, हो सकता है अभी रोड मिल जाए। और इसी हुलिया में रहेंगे तो लोग जानेंगे कि हम भिखारी हैं। ये गन्ना हमरे ख्याल से 40 बीघा का प्लाट है, और इसी में दिन में छिपे रहेंगे और रात को फिर हम जाएंगे। और ये गांव बहुत धनी है, इसमें बहुत धन है और मैं रोज लूटूंगा। इतना धन आज रात को पा गया हूँ, अब इसको मैं रख आऊँ, तब फिर मैं आऊँ रात को आज। और ठीक है, तो अब हम चल रहे हैं और फिर रात को आएंगे। ये तुरी ऐसी तैसी तो हमें मारत है। अरे साहेब, तो लुकान ना बो साहेब, अगवा देखो साहेब, कौनो आवत है साहेब, कौनो आवत है साहेब, बूढ़ है, बूढ़, बूढ़। अरे हाँ, हो, आवत तो है कौनो। आवत। तो लुकाई जाओ के तो कहा। नहीं, आई गया। ये कौन है यार? ये तो हम लगता है अब पूछो साहेब। हम बाझ न जाएं यहाँ पर। यहाँ पर रुको, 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 रुको। कहाँ जा रहे हो? अरे, हम अपने घर जा रहे हैं। कौन सा घर? कहाँ पर है तुम्हारा घर? अरे, हमारा घर दूर है यहाँ से। अरे, कितना दूर है, कहाँ है, उसका नाम पता है कुछ? हमारा घर गोंडा है। गोंडा है? हाँ। यहाँ से गोंडा कितना किलोमीटर है? साहब, कम से कम होई 30-40 किलोमीटर साहब। और तुम्हारा घर 30-40 किलोमीटर, आप पैदल ही जाओगे, हाँ? अरे, हम भिक्षुक आदमी हैं, आप पुलिस हैं, पुलिस। अच्छा, भिक्षुक आदमी हो, हाँ? हाँ। आपको नहीं पता है कि इतना ये सब चोर का माहौल चल रहा है? साहेब, सही कहे साहेब। हाँ? ऐसा कहूँ कपड़ा बेचे आवत है और कहूँ भीख मांगे आवत है साहेब, इन्हीं सब चोरी करत है। अरे साहब, हाँ। हम भिक्षुक आदमी हैं, भीख मांगते हैं। हाँ। और जो है कि भीख मांग के अब जा रहे हैं, थोड़ा बहुत धन हो गया है। तो थोड़ा बहुत चावल दिखाइए ना। साहेब, साहेब। चावल हम बेच के नकदी कर लिए हैं। नकदी कर लिए हैं? हाँ, हाँ। आधार कार्ड मांगो। तो आधार कार्ड अपना दिखाओ। आधार कार्ड लेकर नहीं चलते हैं ना। अरे तोरी घर पर है। कैसी मारे बे कठू, अब तहर अपने रूल में आ जा बच्चा। अरे नहीं पेला धंधा जा। अरे बेटा। तेरा मोछ देखो यार। अरे बेटा। ए साहब। हाँ। अरे ये कुछ तो हमें नकली लागत है साहब। अरे बेटा। मारो साहब। अरे मारो नहीं यार। मारो साहब। मारो नहीं यार। मारो साहब। मारो नहीं यार। अरे साहब, ये रूल निकला साहब। अरे नहीं। अरे बाप रे। अरे या मोछा वो सब वैसे लगाए हैं साहब। या दे साहब। मारो नहीं यार। या साहब, डाकू निकरिया साहब। अरे साहब। मारो, मारो साहब। छोड़ ना, मारो साहब। गया बदतमीज। साहब चोरी। मारो ना। माल देखो, माल देखो। मारो साहब। अरे, अरे बाप रे। क्या कैंची लेकर आ गया? अरे दादा, अरे दादा। देखो तो। चलिए। अरे हम चोरी नहीं किए हैं यार। अरे दादा, अरे दादा। हम चोरी नहीं किए। बस, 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 बस। अरे दादा, अरे दादा। हैं यार। देखो, देखो पहले। सब चैन खोलो, सब चैन खोलो। अरे बाप रे, दादा, अरे। साहब कट्टा। साहब कट्टा। साहब दिखाई थे। और दिखाई थे। साहब, साहब, ये कट्टा और तू कह देने, साहब से कब वो कह देने। बकरी आई चेक ऐसे। अब करो, अब अभी तो साहब करो। अरे यार। अरे बापा, चाकू साहब। ये तो ढेचू वाला चाकू है। हाँ साहब, चाकू साहब, चाकू। अरे साहब, यार रुपया गिरा था। अब देखिए तो साहब। यार। अरे? अरे उसमें कुछ नहीं है। भाजा दादा। उसमें कुछ नहीं है। कुछ नहीं है। मार के, मार। मारो साहब। और साहब, और करो देखो। लेकर चलेंगे। और साहब, ये बहुत रुपया है साहब। अरे हम भिक्षुक आदमी हैं। और साहब देखो, डाकू एकदम ऐसे साहब। ये किस बैग में तो कौन भिक्षुक लेकर चलता है ये? साहब, गड़िया में खोद दे साहब, गड़िया में खोद दो। कितना लेकर चलता है? या साहब, या रूल बनाए रहे, बाप रे बाप, डाकू साहब, डाकू एकदम लागा। अरे तो वह जवान को कौन भीख देता है? साहब, ये रूल बदले रहे हैं हमें बुढ़ा बनना पड़ता है। बुढ़ा तो ये साहब, इन्हें जेल लेके जाओ। अरे देखो, देखो साहब, ये लूबर ऊबर पहनकर चलता है। अब साहब, यहाँ पर रूल बदली है साहब। देखो साहब, यहाँ रहा साहब, यहाँ रास्ता हुए। पहले यार तू बुझरी के यहाँ पर डंडा उठाओ ना, पेल के भाग जाए कहो। ना साहब, लिहान, गड़िया में होर देबे। अब खड़ा हो रे, खड़ा हो। नहीं, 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 नहीं साहब। खड़ा होने दो, साहब, रहने दो। कपड़ा इनके निकलवाओ। पहले तुम अपने असली रूप में रहो ना, मारा अब्बे तहार छठी दूध याद आई जाई। पहले लो, पहले उठाओ या का। कपड़ा अपना उठ रहे हैं, उठ रहे हैं। ये बताओ, कै मनई हो? पहले साहब का कपड़ा निकालो, साहब कहीं और असला, असला धरे के मार दे। जेब में हाथ, जेब में हाथ न डालो। जेब ऊपर करो हाथ, पहले। हाँ साहब। अरे भैया, फोन तो यार ये वीवो वाला 35,000 रुपए का लेकर चलाता है। बस साहब, फोन बस, बस साहब। साहब, कुछ और इनके जेबी में साहब। और देखो। नहीं, कुछ ना है साहब। कुछ नहीं, कपड़ा निकाल अपना, निकालो कपड़ा। कपड़ा निकाल, कपड़ा निकाल। होशियारी ना करियो, ना पियाला बद्ध हो जाबो। और फिर ये बताओ, ये सब क्या है? हाँ? मार देंगे। अरे, अरे। अरे भैया। निकालो। अरे वाह, अभी गांव में जाकर किसी का मर्डर कर देता, हाँ साहब। या किसी को चाकू मार देता, साहब, किसी का घर लूट लेता। अच्छा साहब, दुइ दुइ कट्टा निकरा साहब। सही कह रहे थे तुम। अरे दादा, अरे दादा, हमार तो, निकाल, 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 निकाल। हमार तो साहब परनवा निकरे वाला रहा। अरे भैया, अरे भैया। निकाल, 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 जल्दी से निकाल। खाए खाए पेट जैसा निकला है, नदोला निकल आया। साहब, इनका साहब सब अश्लील पूछो साहब। अब तुम बताओ। कहाँ रहत हैं साहब? कहाँ रहते हो तुम? और ये बताओ कितने लोग आए हो तुम? नहीं तो आज तुम्हारा काम खत्म कर देंगे यहीं पर, और इसी नहर में फेंक देंगे मारकर। बताई दो बच्चा, बताई दो ना, ये बतियल दे फूका। बताई दो, कही थे, बताई। क्या मारते हो यार, बता रहे हैं जब। क्या मारते हो? क्या मारते हो? क्या मारते हो? अच्छा, पहले तो गड़िया फाट गई। बता रहे हैं। महूर देवी हाय लेके। बता रहे हैं। शांत से बता दो कितने लोग आए थे। हाँ। और फिर कितने लोग यहाँ पर हो। हाँ। सब बताओ डिटेल में। अच्छा ठीक है, बता रहे हैं। तो बताए दो ना, तो अब तोहे मार कथरी कर दे बैठे। तो मारना नहीं, हम तो बता रहे हैं सबको ना। और सुनो। हाँ। हम पांच लोग आए हैं। कहाँ पर? यहीं पर। इस गांव में? हाँ, और ये बहुत बड़ा गन्ने का प्लाट है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। और हम रात को यहीं पे, दिन में यहीं पर रहते हैं। अच्छा। और खाना हम बाजार से बंधवाए लाते हैं। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, तो तुम्हारी टीम समोसा बंधवाए लाते हैं 10, 20, 50, 100 इकट्ठा, और पांच लोग मिलकर खाते हैं। अच्छा, अच्छा। साहब, पूरे यूपी में फैला है साहब, पूछो कई जने हैं। पहले ये बताओ, पूरे यूपी में तुम तो फैले हुए हो, हाँ। कितने लोग आए थे? हम कम से कम, हमारा ग्रुप कम से कम 200 आदमी है। अच्छा, तुम्हारा ग्रुप और अलग-अलग ग्रुप में बटे हो, हाँ? हाँ, एक जिले में कम से कम पांच ग्रुप आया है। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है। और तो उसके बाद में, का नाम है, आपके गांव में हम आए हैं, आज पांचवा दिन है, तो 5 दिन लूटन है। हाँ, सही कहता है। हाँ, 5 दिन। साहब, सही। ई बताओ, ई घरा घर में ढेलवा के फेंकत है? अब हम ढेला नहीं फेंकते हैं, हम केवल चोरी करते हैं। अच्छा। हाँ। तो ढेलवा तो दादा आवत है फेंका आए? ढेला तुम्हारे गांव के कोई फेंकता होगा। अच्छा, तो ढेला भी तुम्हारे गांव में गिरता है? साहब, या कही थे हमार डेहरी के पिहान फूट गया साहब। हाँ। डेहरी के पिहान फूट गया, सब चाउर हमार छितराई गा। अच्छा, तो ये लगता है गांव के छिछोर लोग फेंकते हैं। कोई फेंकता है, हम क्या जाने, हमको चोरी से मतलब। तुम नहीं फेंकते हो? कहाँ के हुए साहब, ई पूछो। बताया तो यार, अब कहाँ के हैं? अब ये हम नहीं बताएंगे कि कहाँ के हैं। अच्छा। हाँ। तुम चल साले, तुम्हें जेल में, तुम सब बताओगे कहाँ से हो, कहाँ से नहीं आए हो। मारना नहीं, मारना नहीं, मारना नहीं। ए साहब, ए साहब, ये पैसा सब ले लो, हमें छोड़ दो। पैसा रिश्वत देता है। पैसा सब ले लो। इधर आ। पैसा सब ले लो। इधर आ, इधर, इधर आ। आए साहब, हम आई साहब। इधर आ, साले, तू भी भाग रहा है। नहीं, नहीं साहब, भागन नहीं रहे। चल तुम्हें। भागन नहीं रहे साहब, भागतन तब का रहा साहब, दादा। भागतन तब कौनो दिक्कत ही नहीं रहा। साहब, आ गए साहब, आ गए। आजा। आई थे साहब, आई थे।